भैया। हाँ भैया। तू यही बैठ के बकरी चरावत है? हाँ भैया। अहीं हम रोज हगी थी यार आइ के। हाँ? कहाँ जाई हगे, बतावा? और मुँह चला जा भैया, मुँह मस्जिद में जा दूँगा। अरे यार राजू, मेहरारू बीच में जाके हगी हम? अरे यार भैया, तू ही बैठे रहता यार। यार, पिछवा में हग ली का यार? ना यार भैया, हम रोज बकरी चराई थे। अरे यार, हम बहुत रोज हगी थे यार। ना यार भैया, हम कहीं दूर चला जाए भैया। अच्छा, ये पेड़वा तोहार है? नहीं भैया, हमार ना होई। जमीनिया? जमीनियो हमार ना होई भैया। बाप का नहीं पोरस बिगड़ता था, पे नहीं आ गए। अरे यार भैया यार, तब का बात दूसरे गया तब? अरे यार, ये पिछवा बैठ के हगी यार। अच्छा, जा, यार। जा, यहीं बैठ जा। जा। जा, गंधवाए रहा था। यार, ससुर इनके बगल ही गंधावे करे ही रोज। हम आई थी टट्टी करत, यही बैठ के बकरी चरावत। हग ले है यार भैया। अबे बहुत गंधाते बा यार भैया। चल दे बकरी आगे भैया। बकरी लाए के आए है का यार? हाँ भैया, रोज चराई थे। माँ मेहररुआ सबेरवा जगाए। तो? कैसे का कि छेनी ओनी खरीद लेते। हमहू जिया ली। बेचता है? भैया बेचत देखी रहे हैं। हाँ। मगर चला देख लिया, पसंद कैले अपन जौन होय। अब दिखा देता। चलो। ई बतावा। भाई। बकरियन तई परते तई देहा भाई। हाँ, दे दे भैया, सस्ता एकदम। हाँ। हाँ। अरे? हाँ भाई। ना, हमार मेहरारू बिगड़े उगड़े। ना, ना, मेहरारू बिगड़े ना, जितना सस्ता कहबो उतना दे दे। ठीक है। बल्कि कहबे जो ना दे दे, हाँ। तो उसनो जानता है, पिए खाए वाले मनई है ना, अपन धंधा रोज करते हैं। एक के साथ एक फ्री दे दे। हाँ, दे दे भैया यार, सावन बहुत ज्यादा बाटे ना। हाँ। चलो। दे दे, कहीं के जो पिया खिया जाए, अपन समझ लीन जाए वही में। ठीक है? यार, ऐसे हम फंसा रहे यार। भैया हो। हाँ भैया। बकरिया यार, परते दे देबे यार, तो हमहू जिया लेबे यार। दे दे भैया, परतन से हमका जनते यार, हम सीधा साधा मनई है, दे दे परते से। वह उजर की बतावा। उजर की तो वैसे 300 दे दे भैया, और जौन समझे अपन या पिया जाए कि और एक ले जाए फ्री में। यार, इतना सस्ता देता है यार, कुछ बात तो जरूर है। अरे, कुछ ना बात यार भैया, हम घरे नहीं बोला जाए, हम अपन ये बिजनेस कर रहे हैं। अरे यार, 300 रुपया तो वही ना ले रहे। तो भैया, कितने ले यार? जाई घर से ले आई। हाँ, यार, बकरी खरीदे, अबे पैसा ना ले यार। यार, हम सोचे बतलाई ली। हाँ। दिखाने मौके से। हाँ। हम कहे बकरिया ले ली। अरे यार भैया, कुछ तो दे दिया बयान वयान। यार, एको रुपया ना ले भाई। अच्छा, जा फिर लेके आया घरे से उबे। हाँ, आओ तो जरूर। सस्ती ले खुद आया हमरे न खिए। ठीक है भाई। हाँ। अच्छा भैया। वह उठे जैसे सवेरवा मेहररुआ उठाए। हाँ, हाँ। ओकरे बाद फिर आए लैट्रिन वैट्रिन करे। अच्छा भैया। फिर हम कहे देखे तो बकरी चरावत रहा, मेहररुआ हमार ढेर दिन से चर्चा करत रही। अच्छा, अच्छा। हम कहे तू कहाँ जाबू चरावे, कहाँ बूढ़ा चराई? अच्छा भैया, अच्छा ठीक है। अब बूढ़ा को के पटत ना है। हाँ, हाँ। बूढ़ा बकरी चरवावत है। हाँ, ना पटत होई भैया, सास पतोह नहीं पटत है। आजकल के के पटत हाँ भैया। अब भैया है गलहुना मछरी है कहाँ यार? मछरिया बहुत रही नहीं, इंजन लगा के मार ले यहाँ एमे। हाँ। अबे लेकिन मोट मोट यहाँ मदीना बाहर है, देख के भचकत रही नहीं। हाँ। हाँ, बहुत मोट मोट यहाँ अबे। आवा देखी तो। हाँ, चला। ई मछरी यहाँ देखत ना है, भाग जात है अंदर। तू यार चूतिया बनवत है, हमका पागल समझे है का एकदम? हाँ यार भैया, हम तोका पागल ना जराव दे का देखा, या भचकत गया है, देखा, काटे थी बहुत। अरे यार, वो बेल आ यार, गिरा है। नहीं। जी। हाँ। अरे यार, हम जानी मछरी भचकत गया है। अबे तू हमका 300 रुपये बकरी बतावत तू यार, भाई हटा यार, बेईमान है यार। नहीं यार भैया, एकदम बेईमानी ना करी जा भैया। हटा यार। अरे यार भैया, आवा यार। ए भैया, आवा यार, हमार बिजनेस I है। पता है यार। तू यार गजब चूतिया बनवत है यार। अरे यार भैया, ये हमारा बिजनेस है, हम अपन दे दे थी, जौन आडे 300-400 दे दे थी, ओकरे बाद अपन कुछ पिए खाए जुगाड़ लेके फिर दे दी हाँ, भैया। सरासर चूतिया बनावत है, बेल पड़ा है, इतना बड़ा कहता है मछरी है। अरे यार भैया, अब वो पानी में ना समझ पाए, जानते हैं अब आजकल बुजुर्ग मनई कहाँ उतना कम समझ में आवता, हम जानी मछरी में भचक दिया है। जाते हैं फरुआ लेके आओ, मार लेते। जा फिर भाई, और का बताई अब, बोकरिया न लेबे भैया? करिया यार, तू हमका चूतिया बनाइ देबा यार। ऐसे एक दाएँ हमका बुढ़वा मिले रहा ना नदी के किनारे, भैंस वैंस ले गए रहे उसी। अरे, हम यादव न भाई, हम गड़ेरिया ही, बात के सच्चा ही एकदम। वो यादव रहा हो, जौन भैंस जियाए रहा हो। उनका गोलमाल लागत है, तोने गिना रहा ना। नहीं यार भैया, हम तो भैंसिन हमारे कौन आया है, हम बकरिन जियाई सब दिन। जात है यार हम। अरे यार भैया यार। हम तो बकरी उकरी ना ले। अरे यार भैया, बतावा यार, लाई ले कुछ हमारो हो जाए जुगाड़ पानी। ए भैया, यहाँ का करता है तू? भौजी बुलावे आए हैं तोका। ए भैया, ए, जा तो यार, हमारे मेहरारू को बुलाया है। आया भैया है? हाँ, आओ हमारे। अरे हम चल रहे अपन छेड़ी बकरी चरावे। ठीक है। आज समझे चला आया, ठीक है? ठीक है। जाइए हम। जा। ठीक है, ठीक। बकरी ससुर के कहाँ 300 रुपये बकरी, इनका हम जानते चूतिया बनवाता है। चल भाई, झुमरिया।